ये कहाँ गए हो? गए वे। गए? जहाँ जाए के रहा। तोहार नंबर है। हमारा नंबर है? कैसे खाई? ऊपरा गोड़वा कैला, नीचे मुड़िया कैला, तो खा। ना होता है। तो का करी हम? का बाटई? आलू पराठा अटे। एमा कहूँ आलू ये ना देखाती है। का कश्मीर मिर्च खाए रहे तो का हमें कश्मीर नजर आवत रही का? इनका का नहीं का का खवावत यहाँ ये? का बाटे खाते, आलू पराठा खाते और का खाते? हमका ये सब खाए के नहीं आवत। तो का खाबा? हम हवा खाई थे बस। चलो ठीक है, फिर जा हवा खा। हाँ, लग गया। अब चला जाएंगे फिर। जा बाबा यार, तुमका ढूंढ ना पाबो तू, आज हम चला जाब। कौन जरूरत है ढूंढे का? तो ठीक है यार, देखो तू, तो का के हमका पकड़ के लेके आऊ? का तोका खवा के लेके आई का? हमका आज महीनन होइ गए, घर में कैद कई के रखे हैं, हम कौनी कहीं जाबे करी हम। काहे कूदत बाट्या? हाँ? काहे कूदत हा? यही कहीं जवैया है। कहाँ जवैया है? जब हम तुमसे कहिन कि हम तहार मनसेधू ना वही, तो हमरे पीछे काहे पड़ जा हाथ धोई के? जब हम कहा था तू हमार मनसेधू है, तो है। ई का जमाए आ घास हस? कहाँ? मुड़वा मा। तबे कही कहाँ से मैं बगलिया एक भैंस खड़ी होइ गया है। हम तोका भैंस नजर आवत है? अरे तो हमार तुका घास नजर आवतिया है। वैसन दिखाते रखाए ना। तो तू तो ऐसे नहीं है फिर। तू पहले अपना देख ले, फिर हमका देखे। हमका भैंस नजर आवत है। जब हम तुमसे कहत ही कि हमका हियाँ से जाए दिया, हमका परेशान न करा, तो काहे हमें परेशान कर दिया हमका फिर? तू हमार आदमी है, हम तोका कहूँ ना जाए दे। आज हम घर से निकल ही जाब, देखो तू। देखी कैसे निकरत है तू। देखी थे आज हम, देखब हम। देखब हमहू। हाँ, कब तक का तू रखावत रहबू? नहीं तोका ना रखाव, बतावत है। ई का बाटे खातिया है? पियाज आटे। का होत ई? तड़का दीन जात है। का बा तड़का? हाँ? तोका ना पता है? जब पता होत पूछी हम तुमसे। सब्जी में तड़का मारा जात है, दाली में। हाँ। हाँ। अच्छा। सब कुछ भुलाई गए बाटे। यही घरे में रहे, रवैया भुलाई गए हैं। अरे तो हमका का पता है का हो दाल, का बा ई, का नवा, हमसे उसे थोड़ी मतलब है, ना हम खाई ना जानी। पहले यहाँ घास खात रहे का? हम अबे कुछ खाए ना, यही जब से आए हियाँ, वो दिन दे रहू आलू पूड़ी, पता नहीं का बात, हम आलू देखाती ना रही एक्को। अच्छा। हाँ। का देखात रही हम? काज नहीं, हम कानी का छोट छोट देखात रहा। अच्छा। चला बैठा। कहाँ? कतहूँ जाए के ना आया है। कहूँ जाऊ रे तू? हम कतहूँ ना जाबे। जानती है? बतावा। तू इतना खूबसूरत यहाँ, खुद के नजर बचाए के रखू और केहू के नजर न लागे, यही लिए नींबू और मिर्चा लटकाए के रखू। नींबू तो ना देता है। नींबू कहूँ तोड़ लू। कहाँ तोड़ लेबे? उहो दे दिया, जैसे मरचो देता है, वैसे नींबुओ दे दिया। नींबू ना आया हमें लगे, तोड़ लू कहूँ लगा के लटका लू, मरचा दे देते हैं। कहाँ जाबे हम नींबू तोड़े? जा देखा कहूँ रखा हुए, देखा हेर लेके आवा, देखी लगाए दे। एक ही रखा है, सुखान सुखान जाई। जा लेके आवा, जा, जा। अरे यार, मरचा देख के दिमाग काम कब कइ दिहिस यार, बत्ती जली लागत है दिमाग के। का तोरे अखिन मिर्चा फूट है? आहा, माइनर बुद्धि। अब देखा तोका कैसे फंसाई थे हम। नींबुआ ना मिला, ई का करता हा? हाँ? हाँ। योजना बनावत है। कौन योजना बनावत हा? काहे बताई तू का? अरे हमहू बताई दिया, हमहू जान जाई कौनो योजना बनावत हा। मरचा के जूस बनावत है। का होए? अखियम में डाले का। के करे? आ तोहरे अखिया में डाल के भागब की? अब वहीं डलबा तो हमरे अखिया में मरचा। तब जाबे। एका तोका पिया दे, ताकि तोहार पेट झरे लगे, ताकि यहीं रहा तू। हमका पिया देबू? और का, पीसा तू। हमार एको योजना काम नहीं हो पावत है। तू जौन मन कहे उहे करा, तोका जाए ना दे दिहो जाने रहा। एक दाईं चला गया ना, सोचा था फिर चला जाए। एका भुलाई जा तू, अब ना जाए पाऊबा। हम जाब। देखी तू कैसे जात है। आज निकल ले, देखू तू। 5-6 महीना बाद लौट के आया, फिर जवैया बाटे। मान ला कौनो गलती होइ गए, ट्रांसफर होइ गए, हमार हमशक्ल मिल गए होए, तो हमार मेहरारू तोहार मनसेधू पकड़ ले आए, अब तू हमका पकड़ ले आ। नाही, हम अच्छी तरीका से जानी थे कि तू ही हमार आदमी है। कैसे तू जानत यहाँ हम ही तहार आदमी? हम कहत तो ही तू हमार मेहरारू न वहू, तो हम कैसे मान ली? या हियाँ का कहते तिल भराने, केहू कहती, तू ही नहीं है, समझे? हमारे तिल नहीं है। का वही देखाता है? काजल लगाए ही का हम, ताकि माँ केहू नजर न लागे। काहे झूठ बोलता है? काजल के टिक्का लगाए ही। तू हमार आदमी है बस, हम इतना जानी थे। तू माने के पड़े। आज भी का बताई यार, हम का बताई, हम एकदम परेशान होइ गए। दुइनो लौंडवा हमका मारे यहाँ जिंदगी हमार नरक कर दे। अगर मिल जाए दुइनो जने ना, तो उनका हम लइ जाके चांद पे जौन तरीका उनका फंसाउब ना, तो लहू का याद करिहैं। का लड़के बच्चों का उन्होंने नहीं चिन्हत है? लड़को बच्चों का हम तो जान, हमें तो एको लड़का ना रहे। नाही, तोहरे कहाँ लड़का बाटे? भुलाई गया, हुआँ ऊपरा के याद आ, निचवा के नहीं याद आ, हैं? हाँ। आज ये मरचा पीस के तोहका पियाउब तो याद आए तो। जब हम कुछ खावे पियब नहीं कहे तो कौन हमका पियबू? वही खाना मिलाए के खवा देबे। जब हम खावे नहीं कहे तो का खवाबू हमका तू? कैसे ना खावा, जबरदस्ती खवाओ। हम हवा खाई थे। खाना खाबा अब, हुआँ बहुत हवा खाया, अब यहाँ खाना खाबा। खाना तो ना खाब हम। कैसे ना खाबा? का जानी कौन चश्मा अटई आज मिल गया है, अगर एक ऊपर लगाई तो हमका दो जगह देखात है। दो ही जगह नहीं, चार जगह देखात है तोहका। पिछुआ लगाए, पिछुआ देखाता धीप, वो है, वो का कहत है, दीवाल खड़ी भई जा पिछुआ, लागत है हमका। तोरे पिछुआ आँखिया का? नाही, ई चश्मा हमका लागत है काम करता है, पिछुआ देखा या देखा दीवाल खड़ी है कि नहीं? देखा या बा देवलिया। तो खड़ी नहीं है देवलिया। हाँ, ये हमका लागत है पिछुआ काम करत है, अगवा लगाए पार ना, काम नहीं करता है, दिखात ना है, तू गोर गोर दिखाती है ऐसे, ऐसा करिए करिए। गोर है ये ही। तबे तो कहत है मिर्चा, नींबू, हाँ, नींबू लेके आओ नहीं? नींबू ना यहाँ। ओकर लाइक लटकाए लो। चला। कहाँ चली? अरे हम जाते ही कहूँ घूमे टारे। नाही, कतहूँ ना जा देते तो। अच्छे पट्टी पढ़ाई चला जावा। लागत है केहू है नहीं, हियाँ से निकल लिया। हियाँ से निकरा भैया। का जानी कैसे पहिना जात है। चला देखा रास्ता में देखा जाए कैसे पहिने के है। ए, ए, कहाँ भागा? रुका, रुका, रुका। ए, ए, रुका, कहाँ भागा बाटे, ए? का जनी कहाँ गए, का बताई हम, इतना दिन से हम पकड़ के रखे रहे इनका, अब का करी? बहुत दिमाग खराब होइ गया। रुका, भैया के लगे फोन करी, जा हेर के लेके आवे। लावा जल्दी फोनवा लगा दी, नहीं बहुत दूर चला जाइए तो मिलबो ना करिहैं। हेलो। हाँ भैया। का भौजी? कहा थे तोहार भैया भाग गए। कौन भैया? तोहार भैया जो रहेन है, तोका अपने भैया के ना पता है? तब अब जाए का होई? और का, चला गए भाग के, जा हेर के लेके आवा। केम गए? यही गौना कह के भाग के गा बाटे। वो कहत रहे जाई का, केहू ना रहे तो हम चला जाबे। अब कहाँ जाई हम हेरे? सवाल नहीं समझ में आवता है। तो एसएससी जीडी के पेपर आ गया है और कुछ समझ में नहीं आवता है। मैं गुरुजी को फोन करी तो उन्होंने बताई है। चलिए मैं जीत ले का पूछिए नहीं से। चला मैं जीते लगे यार, ये तो समझ में नहीं आवता हमरे, सब खत्म है यार। यार कुछ समझे उमझे में आवत नहीं ना, मन कहा कपियो पिए पन्नो उन्नो फाड़ के पी लिए के घोर के तबो ले, सब फाड़ उड़ के पी लिए यार। भैया बहुत बढ़िया समझाओ तो मैं जल्दी पूछ ले भाई, ये होगा कुछ काज। अरे रुका, रुका, रुका यार। हाँ। बड़े मौके से आई गया यार। हैं? हाँ। का कर रही है रे? यार, हमरे भैया फिर गायब होइ गए, पता नहीं कहाँ। जोन एलियन रहे नहीं? हाँ, हाँ, जो नहीं बांधे रहे, वो का कहते, मुड़वा में पता नहीं का बाटे। उनका बोला, हम बार बार हेर के लाग ना देब, ठीक है? तब की मिल गए खेत में, तो लाग के दे दे रहे। एक दाईं और मदद कर दे बस। एक दाईं मदद कर दी? हाँ। चला ठीक, हम तो वहीं जाते चौराहा, कैसे करो, कहीं मिल जाएंगे। चौराहा का करे जाता है? अब तुमको हर बात ना बताओ, बता देते ही। अरे यार, हेरवा देते, जाते फिर। जे हेरान उनका का हेरवाई? हैं? हाँ, जे हेरान उनका का हेरवाई भैया? अरे खोई गा है यार। खोई गा है? हाँ, उनका हेरे का है। चला ठीक है, अब तो जाते चौरा खाते हैं, कहीं मिल जाए तो पठा देब उनका हम। वो यहीं ना यार, उनका लावे के परे पकड़ के। टेंशन काहे लेता है? गाड़ी से जाते हैं ना, बांध के हेरा लग। गाड़ी से? हाँ। अरे यार, चोटाई जइहैं, बतावत है। तोरे गाड़ी लेके जा, टेंशन काहे लेता है? चलो ठीक है, जाता ही हो। ठीक है, ठीक है। ए, हाँ। रुक जा यार। का हो? यार, जानता है, इन्हें हम पूरब भेजे ही। हाँ। और इन्हें उत्तर भेजे ही। तो हम का करी? तू चला जा दक्षिण और हम चलते ही अरे, का जने पूरब पर पठउबे तू? अरे यार, पूरब में जे गा है ना, हाँ। तू जल्दी से आवा नहीं। अच्छा। हाँ, यही लिए कहत ही तू काम। यानी कि मतलब तू अपन बहुत जीव डेरवावत है? कौन जीव है, मैं डेरवावत ही? बहुत तो जीव बचावत, हम तो जाते ही अपन फर्ज पूरा करब। हाँ, एहन गाँव घरे के हैं। हाँ, हेरवा दे जा। हेरान, हाँ, हम ना जाब, तू हेरवा दे। अरे कैसे? यार भैया, वो खोई गा? खोई गा है। खाना खा के चीख लिया, मैं खोई गा यार। अरे जाते यार। ढूंढ रहे बस उनका हम। कहत ही वो भुलाई गा है यार। तो ठीक है, हम कहाँ बराती जाके रहन जौन भुलाई गेन? तू यार हेरबे कि नाहीं बतावा। हेरब तो यार जरूर। जा भाई, फिर जा। जा तो। जा जल्दी आया। ये एक पैसा के नेटवर्क नहीं ना मोबाइल में, टावर तनिक नहीं ना कि फोन करे के मिल जा चाचा के लगे। इतना देर हो गया, का बताई। पेड़ो कौनो नहीं खाता, ई पेड़ कम सही लागत है, कहते हैं शकल खराब ही है पेड़ के। हाँ, वही पेड़ के लगे जाई सही रहे। वहीं चलिए आराम कर ली थोड़ा सा, चलिए कि जान नेटवर्क आई जाए। अरे माई गे, हाँ भाई। अबे टावर नहीं आई। 5G निकरे कौनो फायदा उयदा है नहीं। अबे नवा 5G phone ले है एप्पल मा के। फोन? चाचा तोहरे याद करते रहे यार चाचा हम। हेलो। हाँ सुमित बेटा, बोला। हाँ चाचा, कहते जगह पकड़े रहे ना। हाँ हाँ, एलियनवा, वो एलियनवा कतहूँ चला गा, भाग गा, फिर कोई हेरे जाए के। हाँ, कहाँ हेरान है, कहाँ हेरबिया उनका? चला ठीक है। हाँ, बिना जाने समझे कहाँ हेरा जाए? चाचा, वो कहते भैया कहे यहाँ का कहते हैं वही, वो उत्तर कह दिए हमका तो को चले गया उत्तर के हिसाबे। तो कुल मिला छोड़ा हमका भट्ठा मिला बताई। हाँ, नदी पार जो भट्ठा, ठीक है, वो कदी मिला। वही भट्ठवा लाए तो हम खड़ा ही। अच्छा, चला ठीक है, फिर आवत है वैसे। कान कहाँ चला गा है, देखात है ना, न चारू कात के देखात है। कतो सोए तो नहीं गा है का? चला देखा, बहुत सोबो करत है। चला देखी कहाँ सोवत है। ई आ हो सुमित, ई या लुकान पर उठा हा? हाँ चाचा, तू ये कैसे आई गया? आज बुलाए रहा, कहा चला आया। हम तो सोचे सपना देखत है। सपना नहीं तो बतावत हा, सपना देखत। चला, दो सेट कपड़ा ले ही, खाना पीना सब ले और चला हमको हेरा। पूरब में चले गए हम, उत्तर में। उत्तर में? हाँ। कि दक्षिण में? सोझे चले के बस हम जेहूँ नवा के चला। सोझे कैसे चल गया? भट्ठवा बहाल के? भट्ठवा बगलिया दी ना। चलो। चला देखो उधर नदिया उदिया, किधर नदियों में नहीं टुकाई गए। चला देखा। कम्मरो का करे ले है? अरे जड़ात एक ही रजाई आटे ले है। अच्छा, चलो ठीक है, आराम से चले, नहीं भाग ले। टूटी खान न चला, कहीं और तेज चला, नहीं तो भाग लेबे करे। इतना न डेरा, महू देखते भाई, महू मनई है। मनई है, आई ये तो। एमन नहीं ना, नदिया सिवा यहाँ कुछ नहीं ना। का वहाँ बैठा है? तू का कहानी कहाँ, कहाँ बैठा दिखाता है? कुछ बैठा उठा ना और चला हियाँ से। फालतू हियाँ कुल नहीं। चला। तू बेवकूफ है, यहाँ का लागत है? ई कुछ है नहीं, तू फालतू दौड़ावत है। चाचा, घर कुछ बताओ तो गवा है कि नहीं? नहीं, बताए तो नहीं आए। चाची मारे ना? वो चाची डर ना है ना। तो? तोरे मौसी डर रहा है। बोल ले, बड़ा है, बोल ले। अरे बोले का है? हमार सड़ुआइन नहीं है। सड़ुआइन नहीं, चला, या, घरों में कहाँ जाता है, हूँ ना बा। चाचा। हाँ? अपने हिसाब से तुम तो बहुत हेरा गा। हम तो गए थक भैया, अब गाँव हमका तो सामने देखाता, गाँव तो वहीं है न, या बाटे खेत, का चला बथुए सथुए चार के कदम सब पैसा पैसा बन गया। सब पैसा का होए? यार, मिलिए ना, का करी चाचा, अब थक गए यार हम उनके। थक गया, हमरो भूख लग गया है। चली घरे अब तू हम। हाँ, चला, मिलिए ना। आता है, पैसे ले 10-5 रुपये, चला चीजी चीजी खा लेंगे। चीजी खाबे? चीजी न खाब। तो? अब तो से संतरा लाग दे भैया। समोसा खा, समोसा। समोसा खाबे? हाँ। चला, अगर मिल जाए दुकान तो समोसा खावा जाए। बहुत हेरा ले हा। हाँ, चिकनिया ताप ना बेचिन, खोबे, टेंशन नहीं ले। अरे चाचा, लगातार चला चला सब गत होइए। गत होइन गे यार। चाचा, ना से आवा गा है रे, ऐसे अपने घरे के रहा है यार। हाँ, वो देख के बैठा है वो। कहाँ? वाह, वो नहीं है, वो नहीं है, आराम से चला, अब कुछ कहीं डराए वराए ना। वहाँ बैठा, देखा। देखे ऊपर ना चढ़े। हैं? कैसे पीछे देखा था होई? कैसे पीछे देखा था हो? ये यार, ये वही तो है जेका हेरा जाता है। हाँ, भा काम। पहले ये बताओ। कहाँ बैठा है? और बताओ, तू पिछवा कैसे देखा हो? काहे चौंकत है इतना? पिछवा चश्मा लगाए ही। चश्मा लगाए है तो देख लिया ऐसे। अगवा से ना देखा। अगवा नहीं दिखाते? ना है। फिर नहीं दिखाते यार, मजाक करते हैं। देखते ना यार। हाँ, बस। कौन चश्मा है आप, अच्छे से देखा था? एक ऑनलाइन मंगवाए चांद पर से। ये का बा? चांद पर से? का भाई? का भाई, तू से पूछे थे का बा? अरे वहीं रखा रहा, हाथे लगाए आई नहीं। हाथे, तो फिर ये लाओ, वहाँ का धरती सामान तू का चांद पर लेके जाबे? अरे यार, ऐसे टिकिया खाए के है यार। टिकिया नहीं, समोसा खाबे ऐसे। ऐसे कौन तू का टिकिया चला, खाबे? भौजी एक दिन ना गा रही ना, तो ऐसे ऐसे करत रहे। ऐसे ऐसे। तो उहे हम देखे ना, हम रखा रहा, हम कहे हाथे लगाए चलिए का ये सब चांद पर। सीखी गा है, ये सब जानता है। सब जानता है। एक इनके मेहरारुआ कही कि चला इनका हेर लावा। हाँ, भैयो कहे नहीं। का भाई, अब तू यार मेहरारू की बात ना करा करा, जानता है? काहे का भा? अरे यार। इतना नीक सुंदर मेहरारू पाया कम है? अरे इतना नीक सुंदर बतावत है, मेहरारू जानता है? हाँ। आवत ही एकदम समझ ले कि हीर तरीका। और लागत ही खीर तरीका। हाँ। हाँ। ओकर बाद जब चुभे लागत ना का चुभे लागत? मेहरारू, हाँ। तो लागत खीर तरीका। खीर तरीका? हाँ। जानता है? हाँ। जब हालात एकदम खराब होइ जाए ना, तो ओका एकदम बना दिए फकीर के तरीका। तो ओकर फकीर कुछ ना बनौती। हाँ। तो इतना अच्छा मेहरारू पाया है, कम है? अरे यार, ये बहुत बात बनाई है। हाँ। इनका लइके चला जाने। पहले बताओ तो कैसे भाग के आए हुआँ से? हुआँ से हम बहुत मशक्कत से भाग के आए, जानता काहे बरे भाग के आए? जानता समाज उमाज बहुत परिवर्तन होइ गया है यार। कितना परिवर्तन होइ गया भाई? यार भैया यार, पहले केहू के दुआरे जात रहे ना, हाँ। जात तो ना रहे, फिलहाल ऊपर से देखत रहे हैं। हाँ। 80-90 साल पहले की बात बतावत ही, ऊपर से देखत रही ना, हाँ। तो जैसे केहू जाए होए ना, हाँ। तो उनके मेन दरवाजा पे लिखा रहत रहा ना, "अतिथि देवो भवा।" हाँ। अब का लिखा रहत है? ओकरे बाद फिर यार देखे लागे 50-60 साल के, तो ओमा लिखा रहा ना यार, शुभ लाभ। ओकर बाद 20-25 साल में देखे लागे ना, हाँ। तो ओमा लिखा रहा ना, वेलकम। हाँ। हाँ। सोचो से का मतलब? अब जानता का लिखा है? हाँ। अब लिखा रहा था मेन गेट पे, "कुत्ते से सावधान।" अरे वो तोहरे बिना ना आए। अरे यार, जेकरे कुत्ता जियावा रहा था ना, हाँ। तो वे लिख देत है कि हाँ। कुत्ते से सावधान रहा। और का? यार हम जाने यार कि जी जाए वो कुत्ते से सावधान है, वो का कुत्ता कहा थे यार? तू हमारे इंडिया के तो बहुत खराब चीज हो जाता है। कुछ जानते नहीं। हाँ? जानते ना है कुछ। काहे के ना? अरे यार, तू का अलावा हाथ देता है, पूरी डिटेल बताइ दी है। डिटेल नहीं बताओ। डिटेल उटेल नहीं जाने हो, पहले चला घरे। घरे तो ना जाब हम, हुआँ बहुत तरीका से भाग के आई, जे दोबारा जाब तो हम फंस जाबे। तू दुई जने यहाँ यार, हमारा समझ ले दोस्त रहा है, ये लिए तू का दुनिया छोड़ दे ही। हाँ। नहीं तो अबे तक का जानता है, हाँ। जौन बार हो रहा है ना, एकदम उजड़ा चमन बनाए दे होई। चमन? और का, उजड़ा चमन। दोस्त का करे चाहिए यार, दोस्त का करे चाहिए? लाओ, चलिए। कहाँ? अपने मेहरारू के लगे यार। मेहरारू के लगे ना जाब हम। तू का, तू ये रोटी खवाएंगे, तू का आप तो यार हम खाना पीना खाबे नहीं कही थे यार, का भाई? टिकिया खवाएंगे, टिकिया। हाँ, टिकिया यार देखे में अच्छी लागत, हम कहे लावत हो के चाट ली यार। तो ओका जब चाटे लगे तो कहीं चाट होई गया यार, तब से चाट नाम रख दे। चलो, ठीक है। उहे खवाएंगे। मतलब तुम्हारा सब का कर देना है? कुछ हम तो कहते तू का करता है? कहा देखा था तू कितना अच्छा इसे कपड़ा वपड़ा पहना दी। तू ये पहले तो कपड़ा उपड़ा कैसे पहने आया यार तू? का भा कपड़वा में रे? यार, तू ये सब बटन यार, ये वही पहले वाला फिर करे यहाँ। हाँ। उल्टा सीधा कपड़ा पहने यहाँ। तो यार, कौन उल्टा सीधा? यार, चला चलते हैं, हमारे सबके दोस्त है यार, तो चला चलते हैं घरे। अरे, चरौरी ना करा यार। हाँ। चला बता दीजिए, अउते ना का मेहरारू का बहुत नीक है, जाने? फिर मेहरारू के नाम ले, हमार एंटीना खड़ा भरा ना, अगर आए ना होते ना, तो आधा घंटा ना होते, तो हम पहुँच गए चाँद पे। कहाँ एंटीना कैसे बंद है कि वैसे बाहर ले बे? ये एंटीना यार, एक हाथ में लगाया एंटीना पे, जानता है कि हम मंगाए यार ऑनलाइन से। ऑनलाइन? हाँ। कैसे से मंगाए भैया ऑनलाइन? चाँद पर से अब आई, पर्सनल हमरे खातिर। बहुत तगड़ी डिलीवरी है इनके सबके, अपने इंडिया ज्यादा फास्ट किया तो। आधा घंटा नहीं लागत, आधा घंटा नहीं लागत अब एमा। आधा घंटा नहीं लागत? नहीं। अच्छा, यार। हमार रिमोटवा पता नहीं का होइ गया यार, रिमोटवा ना मिलता है। भौजी उतार के रख ली। अच्छा, वो घर भी है। वही कारण नहीं जा पाए ना। तो तू तो कहता एंटीना के खातिर नहीं जा पाया। आए तो एंटीना मिल गया यार, एंटीना मंगवा ले, रिमोट कहा था 6 महीना बाद आए। हाँ। मंगा लिया, का तो आधा घंटा लागत है। यार, आधा घंटा लागत है, लेकिन रिमोटवा बने में यार 6 महीना लागत है। ऑर्डर कर दिया ना। का ऑर्डर कर दी? ऑनलाइन। चला आवा, चली यार, जाना। कहाँ? घरे चला यार, मौसम खाए पिए नहीं तो चक्कर में यार। तू यार जाने, दिमाग ना खराब, तो आज तुमका इतना अच्छी फिर मेहरारू के नाम ले यार, मेहररुआ के चक्कर में ये झगड़ा भाई आए हमसे। कौन तुझे झगड़ा हुई भाई? यार, जब चाँद पर से हम आए ना, हाँ। तो चाँद पर से आवे लागे तो भगवान हमका कहे हैं, हाँ, कि तू जा पृथ्वी पे, हाँ, पृथ्वी कोने कोने पे, हाँ, तुमका अच्छी और समझदार मेहरारू मिली है। हाँ। और जब हुआँ से नीचे आए ना, हाँ, यहाँ हेरे निकरे हैं, हाँ, मेहरारू, तो देखा था पृथ्वी गोल ही है। अरे तो पृथ्वी गोल रहबे करत है। पृथ्वी गोल रहबे तो करत फिर है। कहे कि यार मेहरारू कोने कोने पे मिली है। अरे घरे कोने के होइहैं अरे यार? कोने के होइहैं? यार दुनिया की बात भरई, घरे की नहीं बात भरई। कोने के नहीं मिलती, घरे में मेहरारू मिलत। का ता विचार है? हाँ? का विचार है? का विचार है का? चलबे ना घरे? ई का होत है? का नहीं का बात है, ई एक बीमारी होइ गया है यार। इका का जानता का? का? इका कहते खांसी। हाँ। अगर 7 दिन से ज्यादा हो जात है, हाँ। टीबी बन जात है। का बा हो? हैं? का बा है, कहा था? बीमारी का था, टीबी बन जात है। टीबी बन जात है? हाँ। फिर हमका सब देखिए हो? और का? देखिए ना, तो शरीर के अंदर हो गए ना, हाँ। मर जाबू तू। तो हमारे अंदरवा होइए तो यार हम देखब फिर ना। अरे यार, हर चला नहीं फैला देंगे। तोरे अंदर ना होए, हाँ। तोरे शरीर के नुकसान पहुँचाए। अच्छा, हाँ। टीबी बन जाते हैं। हाँ। तो यार, हमहू जानता है, हाँ। तुमका देखे है, अगर गर्लफ्रेंड जानता है, अगर ज्यादा दिन में ना बदलबे ना, तो रहू तो बीवी बन जाइए। हाँ, उनका बदल दिया। ये हर बात कैसे करेक्ट बोला था। और का, करेक्ट बात बोली भैया, है। उल्टा ही बोली है भैया। इनका चला के तो छोड़ दिया, नहीं चला चली। हमरे भाई भूख लागी। कहाँ चलब्या? हैं? कहाँ चलब्या? हाँ, घरे जाबे। काहे का? तो कहाँ जाई? अब तुमका दू जने के जानता है, जैसे हमका इतना दिन तक का परेशान करे रहा धरती पे, हाँ। अब तुमका दू जने के ले चलबे चाँद पे। चाँद पर? चाँद पे? हाँ। चल, हम चाँद पे चलबे। चाँद पे चलबे? चाँद पे यार, का चल गया? चलो फिर, आओ, चलिए हम चाँद पे। खड़ा करा फिर। हाँ, खड़ा करिए। का खड़ा कर रहे? यार, हमका खड़ा करबे? ये सर तुमका बतावा। खड़ा करे के पड़े? यार, दोनों हाथ में फंसा है यार। अरे भाई यार, बहुत गरुआऊ गा यार, पहले कितना हलुक रहा तू। बहुत मोटा है यहाँ पृथ्वी पर आई। लेकिन अब की कपड़ा जानता? हाँ। बहुत बेहतरीन पाई गए। बेहतरीन आटे? हाँ। इनका तहीं देखा, बेहतरीन आटे। का भा है? बहुत सही बंद करे यार, कुछ नहीं। का भा हो? सही तो भा है ना? चला चाँद सही है, सही है, चला। चला, चला, कहाँ लाई चलब्या? यार, कैसे चलब्या, चलबे हो? हैं? अंटिनवा तो आया है। ई ता कौन काम में? ई यार, एक आदमी काम करत अंटीना। अरे यार, कौन तरह एडजस्ट कर लिया? एडजस्ट कर ली? हाँ। हाँ, हाँ। चलबे तू? हाँ, चलबे है। अपने में बताया? मेहरारू तो नहीं बताया। कौन दिक्कत नहीं यार, हमरो घर ने बताई कहाँ चाँद पे लिया जिन्हें हमका तो थोड़ी ना। मजाक। लाई चलबा यार। मजाक करता हूँ। मजाक। नहीं, हम तो के हेरे निकल आए फिर। नहीं, हेरे नहीं निकले, चला, हम चाँद पे लिया। का देखाऊ भैया? हाँ? का देखाऊ भैया? वहाँ जौन चो चीज होए ना, सब कुछ ना देखे रहबा तू। चाँद कौने में लेके चल जा, चाँद ऊपर जाबे ना, कहाँ में लेके? अरे तो चला, जहाँ घाम होए, हुआँ हमार एंटीना काम करत है यार। चला ठीक है, घाम में चला। यार, ये तो मिल तो गा। चलिए, फोन। आओ से ना। आओ, हाँ, आवत है। चला, चला। आओ। फोन लगा दी। भैया, हाँ, मिल गया, मिल गया। हमका तो कहा था चाँद पे लिया के चलेगा। तुझसे भाई बाद में बात करी थे, हम पीछे बाटे, मेरा को बाटे, मतलब, सुन ली। कुछ ना है, चला। चापलूसी ना करे, नहीं बता देते ही। चापलूसी नहीं करते, सीधा चला अब। चला, चला। कहाँ चल रही? ये चापलूसी करता है, इनका नियत ठीक ना लागत। घाम पहुंच गया और कितना घाम पहुंच गया? अब हाँ? तेरी सूरज के भगवान को लगा का? उल्टा खड़ा हुआ। उल्टा? हाँ। कैसे उल्टा? उल्टा पहुंचा हो? नहीं, उल्टा हम कैसे लेके चला, सीधा सीधा बस, उल्टा उल्टा ना, उल्टा ना पाऊ भाई। चला, आँख मूंदा। आँख मूंदा। आँख मूंदा। मूंदा आँख। आँख मूंदा? हाँ। हियाँ से भागी भैया, इनका सबका आँख मुंदाए रही और हियाँ से निकल ली फिर हम। कौनो से भाई नहीं ना, आँखिया से मूंदे, चला। हाँ? कौनो से भाई नहीं ना, ता बतिया सुनत ही हम, चला। हमका तो लिया चला, अब तो पकड़ के पकड़े रहा, पकड़ ले इनके चाचा तो। सारे, एक दाईं इनके लेके लिए भाई, हम तो जाबो नहीं, कि तो बांध के ले चला। चला। रेडी हो गया? हाँ। आँख मूंदा, आँख मूंदा, दिल थाम के बैठा। दिल थामे रे, देखे रे, आँख नहीं मूंदा तू, आँख मूंदा। दिखावे नहीं करे तो का? अरे तो यार, आँखें मूंदा नहीं देखबे तो पगला ही जाएगा तू, आँख मूंदा हो। चला लिया, चला यार तो। ये कहाँ गए हो? गए वे। गए? जहाँ जाए के रहा। कहाँ नंबर है? हमारा नंबर है? तीनों जने गए भाई, हमहू चली भैया, अब तीसरे पार्ट में मिलबे, हमहू चलते ही अब।